चौर पछोर लेई, चौर पछोर के आराम करी। आज बड़ा घाम है बहुत तेज, मारी जैसे लागत आराम करी, सोई जाए वही मा। मम्मी, हम दाल भात खाबे। हमार बिटिया भुखाइ गए। अच्छा मम्मी तोहरी खातिर हम दाल भात लावत, चम्मच से खाइ लियो। ठीक है मम्मी। आज हमरे बिटिया के दुठैया चुरुकी बांधन, कतनी नीक लागत हमारी बिटिया। बिटिया, ए रोशनी। हाँ दादी। अरे बिटिया, हमार खाना वाना खाइसि रोशनी कि नहीं खाइसि? अबे कहाँ दादी खान, मम्मी अबे हमई खातिन खाना लाई दाल भात। का कइ रही पतोहिया? कुछ नहीं सासू अम्मा, यही चौर पछोरित रहेन। का बनाए? दाल भात बनाएन सासू अम्मा, खा तनी खार दई। दई दे खाए खातिन। आज छोटकी कइती बैठी रहन तब अब उ बनाइस रहा सब्जी रोटी, हमार खाए का मने नहीं रहा। अच्छा अच्छा सासू अम्मा बैठ जा, हम लाई आइत है, कौनो बात नहीं ना, हिये खा लीन करा तुम, जातु है अब हुआँ रहतु है, नहीं तो हमइन कइती रहवा करब, खावा करब, का कहूँ मिनहा करिया है, हैं? सास का सेवा करब तब हमार फरज आए, अब जत्ते सेवा का मौका मिली वत्ते जौन है कि हमका खुशी होई। हाँ हाँ पतोहिया, वो तो हइये है। जौन है कि अब ऐसा है ना, तोरी कइती रही तो वही का मुँह बनाई लागत है छोटकी का, तो यह सोचा करित कि चला कौनो बात नहीं ना, वही कइती रहि लई, काहे मुँह बनाई, वही खुश रहे। चलो, हमरी वजह से कहूँ नाराज ना रहे सासू अम्मा, सबई खुश रहे के चाहिए। अरे तो कहि देतू ना कि जौनी तना रहे खातिन खुश ना खुश रहती कि हमरी कइती रहे सासू अम्मा, तो कहि दीन करो ना कि हमसे पूछ के खाना पीना बनाई लीन करो, तो तोहरे मन का बन जावा करे। सब्जी रोटी बनाई ना है तो दाली चाउर बनाई लेती, हैं? तो तोहू अपन जौन है खाई लेतू। अच्छा बैठी रहा सासू अम्मा, हम लइके आइत है। हमका तो पता है कतना छोटकी खाना पूछत होई, खाली हियाँ बातें बनावे आई बूढ़ा। अब का बताई ऐसे सच्चाई, हर महीना हमारा पेंशन मिलत है और सारे पेंशन वही के लड़िका सब उड़ाई खाई डारत ही। और का बताई ऐसे, खाना पीना तो पूछता ही नहीं ना, हमरे मन का पूछ के कहाँ कब बनावत है, जौन वही का मन खाए का रहत वह तो बनाई। एक हमरे घर मा यह पतोहिया है कि हमरे मन का कबो फरा खाए के मन होई, कबो बरा खाए के मन होई, तो यही के दुआरे चली आई तो यह बनाई दिया था। बाकी छोटकी खिया तो खाली रहे खातिन, पहुड़े खातिन सास है न, खाए खवावे खातिन सास नहीं है न। सेवा तो खाली हमार यह पतोहिया करत है। हले सासू अम्मा खाई लिया। हाँ हाँ पतोहिया, खाई बहे तोय? हाँ सासू अम्मा, सुबेरे भूख लागी रही तो हम तो खाई लीने रहे। और इके रोशनी के पापा जौन है चले गए कामे पर, उन्हों खवाई दीना, हमहू खाई लीना, बिटिया खाई ली, सब बिटिया फिर भुखाई गए। चलो अच्छा, हम रोशनी के यहाँ बे थरिया से खवाए दई था। ठीक है सासू अम्मा, खात जाओ, हम पानी वानी ले आई। रोशनी, ए बिटिया, खइहौ? ए बूढ़ा! अरे बाप रे बाप, ऐसे खाए चली आनी, हम ही का करास होई जाई अब। का बूढ़ा, तुमका हमरे घर में खाना नहीं मिलत रहा, तो हियाँ खाए चली आई, आय? पहुड़ा रहा हमरे घर में, आ खाए चली आओ ऐसी, यहाँ मनई कहा कि जौन है खाए का नहीं देती छोटका। अरे जौन हमरे कइती रूखा सूखा बना रहा, आय? उका खा के पेट भर लीन करा, आय? हियाँ आवे कम जरूरत ही, आय? यह जेठानी देवरानी यहाँ कहा कि रहती बूढ़ा वैसी, अब खाए का नहीं मिलत, जानो ऐसी दौरी चली आवती इनकी कइती। उठी जा चुप्पे। अरे तोरी कइती सब्जी रोटी बना रहा है तो हमारा खाए का मन नहीं करत रहा, यही खातिर हम ऐसी चली आवा है, हमारा दाल भात खाए का मन रहा। हे छोटका, एक बात हमरी कान खोल के सुन लियो, हमरी सास आही, तोहरी सास नाही, समझ गयो? जतना तुमका खवावे पहिरावे का हक है, वतना हमहू का हक है। दूसरी बात यह है कि खाई ले तो कुछ होई ना जाए। अरे तुमका अतना ही बड़ा शौक है सास का खवावे के सेवा करे, तो सास से पूछ के नहीं बनाई सकतू है, हैं? कि सास का बनाई, का खाए के मन है तुहार, हैं? अपने मन मर्जी का सब्जी रोटी बनाए के धर दियो, उनहू से पूछे रहा कि तुहार का खाए का मन है। तुमका पता है कि सासू अम्मा का पेट बिना चौरे दाल के नहीं भरते, तब इन्हें तुम सब्जी रोटी बनाए के धर दिए तुम। ए जेठनियो, अब तू हमका सिखइहौ, हैं? तुम सिखइहौ हमका कि हमका का पूछे के चाही, का करे के चाही, का न करे के चाही, हैं? तुम हमका सिखइहौ कि हमारी सास का का पसंद, का नहीं पसंद, हमका नहीं पता है। जब पुरान घर हम लिहे हैं ना, तो पुराने घर में इनका रहे का पूरा अधिकार है, समझ गई? और रहा चला बूढ़ा, चला उठा, हुआं खाए का परी तुमका। कौना जोर जबरदस्ती है कि हुआं का खाए का परी, हुआं रहे का परी? ना रहिहैं, आज की बात से हमरे घर मा रहिहैं सासू अम्मा। नहीं जाए सासू अम्मा कहूँ, हमहू तो आखिर इनकी पतोहिया आही न। अरे अलगे होइ गन तो का भवा, हमारे घर मा हक नहीं इनका रहे का? तो ठीक आ रहे, देखी कस कराती रहे, इनहू तो मन से तई पूछ लिया। ए बहिनी होरी लड़त न जाओ, हमका अपने अपने हाथे के बनावा, हमार बुढ़ौना जौन घर बनाए के दइगा रहे, हमार बुढ़ौना सिरजन संवरे न उही घर मा हमका रहे का मन करत है, हमका अउ कहूँ रहे का मन नहीं करत है। बूढ़ा ना तुम बहुत काटे वाली हो, जे तोहार कहूँ रहे का मन नहीं करत तो खाए का जनी काहे खातिन दौरी चली आवत है, हैं? देख लिहा बुढ़ंचा, देख लिहा, तोहरी खाए खातिन कहि दीन बड़का, तोहरी खाए खातिन। अकरास करती तुम का जानी कसक चली नहीं आवतू। जौन रुख सुख हम बनावा करी, चटनी रोटी लोन तेन जौन सब खाई लीन करब। केहू के दुआरे आवे के जरूरत ही नहीं ना। चलो चुप्पे हियाँ से। यहाँ मनई कहे कि रहती पुराने घरे, खाना खाई जाती नए घर मा, बड़का कहती, का हम खवाई पहिराई नहीं सकी थे? चल सासू अम्मा। हाँ चल पतोहिया चल। बढ़िया ही रहे, हमारी सासू अम्मा का अपनी कहती कर आई। हाँ हाँ जाओ, पता कतना काहे खातिन सेवा करी जात है। हंसुली या जौन ई सब गाड़े धरे ना बुढ़ंचो, वहाँ लिए खातिन मरी जातू। हमका लालच नहीं न कौने, जाओ। अरे भगवान हमका सब दिया है, द्याखत ही, को कही के साथ अन्याय कर रहा है। अलगे होई गए ना, अपने मेहनत मजूरी से कमाई खाए रहे ना। नहीं दिए हिस्सा पूरा तो ना दिए। हमका पता है इनके चालबाजी सब। अब बुढ़ंचा का वही छोटकउनई कइती, छोटकउनई कइती इनका जुधारा रहत है। जैसे बड़ा बेटवा तो कहूँ आंधी का परा आ गवा है। हले खा लिए सब्जी रोटी। काहे का जातू उनकी कइती? मनई यहाँ काहे रहती पुराने घरे जाती उनकी कइती खाए। जब अलगे उझा होइगा है, वो अलगे बिलगे हैं तो का जरूरत मतलब रखे केहू से? तुम्हरे दुइ दुइ ठे नाती हैं, इन्हन का देख के खुश रहो, हैं? उही का दी हैं, उनके का दी हैं भगवान, बिटिया तो दी हैं एक ठई, हैं? आगे परिवार का घर का वंश हम बढ़ाएन, दुइ दुइ ठइया जौन है तोहरे नाती पोता दी हैं, हैं? उही का दी हैं, बिटिया तो उनके विदा होई जाई, आए तो सब हमारा ही आखिर, हमारे लड़िकन का। हाँ, बताओ, हइये है, एक बेटवा नहीं दइ सकी मोटकऊ, एक बिटिया खाली पैदा करके रहि गई। यही खातिन पतोहिया तोहिन का हम ज्यादा मानी दानित है। यही खातिन दुइ दुइ ठइया जौन है कि नाती पोता दइ दिए, हमारे परिवार घर का वंश बढ़ाए आगे। अब का करी, वो थोड़ा सब्जी रोटी नहीं खाए के मन रहा, ई खातिन चली गए ना वैसी। अरे सासू अम्मा कौनो नहीं, अब जानतू है थोड़ा बहुत जौन है कि हमरे कलुआ का बाप कम कमात है, तो जौन अपन गरीबी में भी कहाँ है, वहीं अपन बनाए देइत है, खाए लीन करव, थोड़ा तो हूँ जौन है कि अपन जबान का कंट्रोल करव। बस एक बार बुढ़ंचा का हंसुली असुली मिल जाए, हमरे हाथे लागी जाए, सब दइ दिए। पेंशन वेंशन का पैसा हर महीना हमका दइ देती है, खर्चा पानी चला करत है। अगर मोटकौ कइती चली गई तो मोटकौ भी पेंशन का पैसा पावे लगिहैं। हाँ, इनके जौन गहना जेवर सब गढ़ाए सब ई पाई जइहैं मोटकौ, ई खातिन हमका उनके दुआरे जान का नहीं दिए का, चाहे जस बुढ़िया का पटाए का पनिन कइती रखे का। खाई लिया सासू अम्मा, अब ले आई, खाई लिया। अरे पतोहिया, इतने बहुत है, एक गिलास माठा दइ दिहे हैं, खीरा दइ दिहे, सलाद, दुइ ठई रोटी, सब्जी, अउ का चाही? अरे सासू अम्मा, तोहिन खातिन तो माठा बनाई थे, तुमका पसंद है ना माठा, गरिया के आर, ई खातिन बनाई दई थे, खाई लियो। चला बुढ़िया मान तब गई, एक्कौ दिन बुढ़िया के मुँहे खाना लाग गवा वैसी का, त एतना स्वाद का खाना बनौती बड़की जिज्जी, बुढ़िया वैसी न रहे लागे। ई खातिन बुढ़िया के पटाए पुटुई के अपनिन कइती रखे का हमका, कम से कम मरे लागी त कम से कम गहना जेवर हमरिन कइती रहि जइहैं सब। चाहे जस हुए, हमका यहाँ पतोहिया नीकी लागत है, कम से कम हमरे जौन है कि वंश घर परिवार का बढ़ाइस, दुइ दुइ ठे नाती पोता दिस, उही मोटका का दिहिनी। हाँ, खाए पिए के भले नीक नीक बनाई देती, बाकी दिहिनी का आवी। अम्मा, खाना खाए रही हो? आ बेटवा, खाना खाई थे, तोहार दुलहिन खाना दई गए निखारी के। खाए ले अम्मा, खाए ले, अउ कुछ खाए के मन हुआ बाजार से ले अउबई। ठीक है बेटवा, हमार बेटवा खूब मोहात, हमार पतोहिया खूब मोहात, हमहिन का जानी बिना मतलब का वैसी का जानी लप्पा से काहे चली जाइत है। अरे अपने अम्मा का पटाए रही, कम से कम जौन पेंशन पेंशन मिलत है, और जौन अम्मा का हिस्सा खेती वेती जौन अलगे ली है, जौन वो मिलत है अनाज, कम से कम यह फायदा मिल जात है, नहीं तो चली गए बड़का भैया कइती तो फिर यहों से हाथ धोबे। कम से कम अब का एका चाहबे करी, एक धोती दुई रोटी और का करे। आए गए कल्लू के बाप? हाँ, आए गए ना। खाना निकाल दे तोहू का, खाए लियो। देख लियो सासू अम्मा, आज वैसी चली गई ना है बड़का कइती। अब तोहिन बताओ, अतना सेवा करी, राती दिन ध्यान दई, का खाना पीना नहीं बनाए के दई थे? आए वैसी गई, यहाँ मनई कहे कि रहती पुराने घरे, छोटके बेटवा पतोहिया कइती खाए जाती, वही की कइती, बड़की कइती, अच्छा नहीं लागत ना, समझाई दी अपनी महतारी का। का अम्मा, वैसी कैसे चली गए रहे? तो का हियाँ हम का कमी राखी ताई? खाए पिए का यहाँ हर चीज का सब सुख है, सुविधा है, अपने हाथे का बनाए घर मा बप्पा बनाए गवा रहा है, वही घर मा तो रही रही, इससे अच्छी का बात है? का करे के हुआँ जात दौड़ दौड़ी? अरे बेटवा चली गए नहीं, चला अब ना जाबे, अच्छा तुम दुई जनन का मन नहीं तब। अब ना जावा करा वैसी, यही कइती रहवा करा हमरे साथे। अरे तुमका तो खुश हुआ चाहिए कि अपने छोटके बेटवा पतोह कइती रही था। और का अम्मा, अपने पोतन का बैठ के ही खिलावा करो, आराम से ही रहा पोतन के साथे, का जरूरत है बड़के भैया कइती जाए का? अरे यही तना पटियाए रहा करो, समझ गयो? नहीं तो जे अम्मा चली गए ना वैसी, तो अपना पंचे पेंशनों से हाथ धोआवा जाई, जौन गहना जेवर, जौन हंसुली पसुली धारिया है अपने बक्सा मा यहाँ वहाँ ना दई। हाँ, कम से कम मरते दम तक जब हमरे घर मा रही तब दई तो हमहिन का। अब यही के हिस्सा का खेती जौन अलग है अपने हिस्सा का निकाल, कम से कम वहाँ तो हमहिन पंचन का मिल जाई। चाहे जस हुआ सेवा करे रहवा करो। अरे सेवा का करे इनका है, रोटी बनाए का तो दिए का। मोटकी, ए मोटकी। का जानी कहाँ का चली गए, सुनाई नहीं पा रहा था। पापा आएंगे, पापा आएंगे। रोशनी कहाँ गई है? मम्मी तो है। मम्मी सब्जी काटती रही भीतरे। मम्मी, मम्मी, पापा आएंगे, आ मम्मी। अच्छा ठीक है, आवे दिया आराम से, आफत मन ना मचाओ। ए पापा, का लाया झाला मा? हाँ, हाँ, बताई तो रही जा, तुम्हारी मम्मी का आवे दिया तो बताई। ए मम्मी, पापा चिज्जी लाए। का लाया? अरे आज मलिकवा पैसा दे दिहिस कि जा अपन लड़कन वड़कन का कुछ लिहा जा, तो समोसा ले आए न, लियो एक एक तुमन चे खाई लियो, वैसी दया जाए दोनों लड़कवन का छोटका कहती, अम्मा का दया जाए, अम्मा आई नहीं का आज अपने घरे? अरे आई तो रहे, खाना वाना खाए आई रहे, उनकी कहती जानो सब्जी रोटी बनी रहे, तो उनका खाए का जनते सब्जी रोटी नहीं मन रहा था, तो चली आई है दाल चाउर खाए खातिर। आई छोटकी मारे झनक के, हमारे गुस्सा का बोलाए ले गए, वो कबो हमारे हियाँ टिकाई दिया था निका, जैसे लागत वही के सास आही, वही के महतारी आही, हमारी थ्वारे आही। हम तो न जाब, तुमहिन जाओ समोसा समोसी दे आव जाए, ठीक है? हमारे हिस्सा का धई दिए, बाकी जाओ थैला लइके दे आव जाए। हमका पता है कि लइके जाबे तो चिढ़ी वा। पहली बात तो तोहरी अम्मा कहिया खुदे नहीं जानी पर अतना डेराती है। छोटका छोटका कहिया का जानी काहे का डेराती, कौन डेर पारी है। अरे रहे उनके साथे, जब खाए के मन हुआ चली आवे, तो एमा डेर कौनो बात। तुरंते थरिया वरिया साइड में यहाँ बगल में धर दीन मारे डेरन के, जैसे न वही का देखेन। का जानी काहे बात का डेराती है। हमका लागत आगे पीछे वह धमकाइन दिया था और छोटका वो धमकाई दिया थी, तब अहिने वह डेरात है बुढ़िया। अच्छा ठीक है, जौन है कि हम जाए दे आई जाए समोसा, आखिर हमारी तो महतारी आई, ई कहा कि जौन हमारे दुआरी आवे तो जौन है बोलाए ले जाए। अबहिन जाइत ना हम बात करी जाए छोटका उस छोटका से। हाँ, हाँ, जाओ बात करो जाए। ले प्लेट अपना का निकाल लिया और रोशनी का यहाँ, फिर हम जाए दे आई जाए। ए दादी, चाह पियो, अम्मा से कह दे बनाई दिए। पिए के त मन रहा बेटवा चाह हमारे, अम्मा तोहारी बनावे, कहाँ का गए? अम्मा, ए अम्मा। अरे बनवारी बेटवा तो हिया। ए अम्मा, ले, इहिम दू ठे समोसा, एक तो खा ले, एक लड़कन का दई दे। हम कहा तोहिका समोसा बहुत पसंद है ना, ई खातिर समोसा लायन। हे बड़काऊ, इधर सुनो जरा, हम समोसा ना खवा पाउबे अपनी सासू अम्मा का, आय? जब हमरे घरे लइके दौड़े आए, जब अपने घर में हम राखी सकित, खवाई पहिराई सकित, तो समोसा खवाई सकित है, ठीक है? हमरे घरे चीज बात लइले ना दौड़े आवा करो। ए छोटका, एक बात कान खोल के सुन लिया, हमारी महतारी आए, ठीक है? छोटकउए का महतारी ना आए, लइके चले आन तो का हमार हक का नहीं ना अपनी महतारी खवावे पहिरावे का? और यही तोहरे लागी रहत, हमहिन जाई तो अपने कहती लई जाबे अपनी महतारी का, हमारी कहती रही जाए। हाँ तो लई जाके देखो रहत है, पूछा तो जरा, तोहे महतारी खुदे जू ना लागी, तोहे महतारी का जू यही पुराने घर में धरा है। ए अम्मा, चल यही लग गए, चल हमारे घरे, आज की बात से हियाँ आवे कोनो जरूरत नहीं, तो का हमारे घर में रहे का, हुआं रहे का, चल। अरे बेटवा, हमका अपने घर में रहे का, हमका पुराने घर नीक लागत है, हमका कहूँ नहीं जाए का बेटवा, लई जा अपन समोसा वमोसा, हम ना खाबे, ठीक है? हमका जही खाए को हम छोटकौना से मंगवाए के खाई लेबे, लेकिन हम तोरी कहती रहे वहे ना जाबे, ठीक है? हमका और कहूँ नहीं नीक लागत। अच्छा ठीक है, ना रही जा समोसा तो खाइन लिए। नहीं बेटवा, हमका समोसा वमोसा नहीं खाए का है। हमका जही खाए को हम छोटकौना से मंगाई लेबे, बहिन खाना खाए पिए है ना, हमारा पेट भरा, लई जा हियाँ से, फालतू में यहाँ चलावत खैहस करावे, जा हियाँ से। हमार छोटकौना हमारे गुस्सा लागत है, फिर हमका नहीं नीक लागत किंचा, जा हियाँ से। अरे अम्मा, काहे डेरात इनका सबन कहिया, आय? कौन डेर पारी तोही का? अरे भैया, हम काहे का डराई? हमार जैके कैती मन होई तैके कैती रहबे, कौन डेर पारी का होका? हमार छोटकौना, हमार छोटकी, जौन है दुइ दुइ ठे मैं पोता दिहे, तुम का दिहा? एक ठे वहाँ बिटिया पैदा करियो। हाँ, नहीं तब हमार घर के वंश तो यही सब बढ़ाए हैं। जौन खेती पाती है कुली, जौन घर दुआर है सब इन्हें दोनों पोतन के नाम, अपने छोटकौना के नाम हम कराई दिया अपने जीते जी। हाँ, यही तो आखिर वंश बढ़ाई है, तुमका का मिले? का करी हो तुम? एक ठे बिटिया, वही का ब्याह धर दिया हो। ये अम्मा, ई सब काया कहा थी? हाँ, तो ठीक है, तो कहती अम्मा, और का कहती हैं? जब तुम्हें एक लड़का नहीं तो का करियो सब चीज लेके खेती पाती अपन? हमरे लड़कन के नाम, हमरे छोटकाऊ का नाम लिखाई दीन जाई। अच्छा ठीक है, जाइत है अम्मा। चली आई है मुँह उठा के जहिका देखो जहिका। हजार बार कहित कि हमरे दुआरे न केहू आवा करे। अब तुम साफ साफ मना कर दीन करो सासू अम्मा, हम बताई दीन। अरे हम मिनहा तो करी था, का जनी कसक सब मुँह उठाए के चले आवा थी। ए छोटकी तई चाह पिए का मन रहा, संझा होई गई, चाह बनाई देती है कुल्ला। अब चाह वाह बाय ना बनाऊ बाय बहिनी, हम धंधा में परी हन, वहाँ जौन है कि दाली पीसी रहना बाय, बाय टेम लागी, चाह वाह बाय ना बनाए पाऊ बाय हम। बुढ़ांचा फरमाइश पर फरमाइश करा करी है। इनका का लागत है कि हम इनके जानी बूझ के सेवा करी थी? एक बार हमारे हाथे सब कुछ प्रॉपर्टी और गहना जेवर लाग जाए, फिर इनका हम लात मार के भगाई दे बुढ़ंचा का। चाह पिए के तो बहुत मन है, अब करी तो का करी? अभी बढ़ के कहती जाई तबे फट्टे चाह मिली, इतनी देर बनते होई चाह। अब का करी, बार बार छोटकौना कहत कि हमरे नाम सब लिखाई दियो, छोटकी को है मन है। अब करबई का करी बड़कऊ का दई के, उनके लगे ते के बिटिया है, दुठैया बेटवा इनके लगे, इन्हन के नाम से कराई दई। चाह नहीं मिल रही तो हमार मूड पिराए लागत देखो। बतावा भला, भगवान हमरे बिटिया दिहे त हमारी महतारी कैसा दुइ अँखिया ही कई रही। अरे बिटिया दिहे त का हमरे घर दुआर और खेती पाती में हिस्से न दिया हैं? यह कौनो बात आए? आखिर बिटिया दिहे त का अब हमार हिस्सा तो दियाबे करें। अबे हमारी मोटकी जाने त वह और गुस्सा, एक तो वैसन गुस्सा थी अम्मा की करनी पा। दा आया समोसा, नहीं लीन ना बूढ़ा लौटार दिही, यही खातिन कौनो चीज हम दिया नहीं जाइत है। जब मतलब हुआ तो बूढ़ा उती, नहीं तो फिर नहीं। अरे कौनो बात नहीं, चलम, वह डेरात है हमारी अम्मा छोटकी छोटकौना कइहाँ, का जानी काहे का। लियो तुम पंचे खाए लियो। बड़की, अरे समोसा खाए त मन रहा बेटवा, लेकिन वही का जनता है छोटकी छोटकौना का चिल्लाए लागत ही खातिन खावा नहीं ना। हे बड़की, तई एक कुल्ला चाह बनाई देती, तई पी लेते एक कप, मूड़ बहुत पिराए रहा, हमार चाह पिए का आदत परी है। तो काहे छोटका से नहीं काहे बनाई दियो? जौनी तना चिल्लाई जानती हैं, वो इतना सेवा नहीं कर सकती हैं। का जानी अम्मा काहे का डेरात है? अरे बच्ची लाया, तुमका बनावे का तुमहू बनाई दियो, नहीं तो फिर हम जाई। हाँ, नहीं तो। अच्छा ठीक है, बनाए के लाई थे। मूड़म तेल लगाई दे, मूड़ पिरात ले आई खोरियम गरम करके। लया, तेल लया लगाई दे, तोहिन तो ठोंका था लगावा था, वो के ठोंका था। जा मोटकी, चाह बना के ला, अम्मा का मूड़ पिरात है। अरे अम्मा, हमहू तो तोरी बेटवा आहिन, हैं? काहे दुई अँखिया ही करत है? काहे का डेरात उनिका सबका? अरे का करी बेटवा, अब हम चक्कर का है कि हम पुराने घर में रहित है, हमका अउ कहूँ रहे का मन नहीं लागत है। वही घर में रहे के परत हमका, वही घर में रही तो फिर इनकी सबकी सुने के परत है। नाई, नाई अम्मा, ई बात गलत आई। हमरे पंचन के लगे रहू, देख तो एका कतना सेवा होत, कतना मया पीरा, सब कुछ खाए पिए का, कौनो चीज का कमी पहिरे वाढ़े के ना करी। लेकिन तो का जानी काहे जौन है कि उनके दु ठे बेटवा वही पहिया तो लोभ ही गए। अरे हमार बिटिया है तो का भवा, एक ठे बिटिया है तो का भगवान जौन है कि बिटिया दिहे तो का कौनो हुआँ बिटिया बेटवा में अंतर करा जात है? आए अम्मा। दादी आएंगे, दादी आएंगे। देखो हमार बिटिया कत्ते प्यार से दादी दादी कहा था तुमका। हले सासू अम्मा चाह पी लिए। ए सासू अम्मा, हम तो कही तो हमरे लगे हमेशा हमेशा के लिए रही जाओ, हमका कुछ ना चाहिए, लेकिन कम से कम चली आवा करो हमरी कइती, खाओ पियो रहो। हम तो मिनहा नहीं करी कबो कुछ के, लेकिन गुस्सा जब आवत जब तुम कुछ बोलते नहीं ना, छोटका जब तुमका जबरदस्ती लई जाती। अरे इतना ना डेराए के चाहिए सासू अम्मा, तुहार दुई लड़िका हैं तो दुई अखियारी ना करो। ये कत्ता मनतू दंतू दिल से चाहतू है, हमका पंचन का नहीं चाहतू तुम दिल से, खाली बस अपने मतलब से। अब तू सासू अम्मा खराब ना लागे तुमका। ला हम मूड़ मींज दई, मूड़ पिरात है। ए अम्मा, कहू के डेरा ना, ठीक है, इतना खेती पाती तोरे भगवान दिहे, अच्छे से रहू खा, हैं? हमका ना चाहिए तोर कुछ, लेकिन कम से कम डेराए के तब ना रहू। अरे हमहू, हमें मया लागत कि हमार महतारी है, जय दिन ले है, जय दिन खवाए पहिराई देई, और तो हमरे हाथे के जब खात पियत नहीं कुछ तो हमरे कतना दुख लागत होई, ई सोचे है कबो? यही खातिर तो हमरे गुस्सा लागत है। फिर ये आ गई बूढ़ंचा। का बूढ़ा? हैं? अबे तुमका दाल वाला पीस के चाह ना बनाए के दई, चाह घूंटा इहाँ चली आई है। हजार बार तुमका मना करी थई कि जब हमरी कइती रहतो तो हमरिन कइती खावा पिया करो, हियाँ आवे कौनो जरूरत नहीं ना। लेकिन का जानी काहे तोहरे दिमाग नहीं आवत है, हैं? तुमका नहीं पता ई पंचन का खेल ख्यालत है तोहरे साथे, हैं? जानबूझ के पटियावत के हमरिन कइती रह जाओ। इनका सबन का ना तोहरे माया का भूख है, माया का, तोहरे खेती पाती का भूख है, तोहरे चीज बत्ता का भूख है, तोहरे पेंशन का भूख है। ये छोटका, चली जा चुप्पे हमरे दुआरे से, नहीं है बहिन, हम तुमका पटक पटक के बहिन हियाँ मारब अच्छे से, समझ गई? बहुत तुम्हार सुन लीना, सही लीना। अब ना जइहे, आज के बाद इससे सासू अम्मा कहूँ का ना जइहे, हमरी सास आही, तोहरी नहीं सास आही, ठीक है? हमका ना तो खेती का भूख है, ना तो इनके पेंशन का भूख है, ना तो इनके चीज बत्ता का भूख है। तोरिन भूख होई, जा तोहिन घुसेल ले जाए। जब तोहिका अतनिन ज्यादा सासू अम्मा का चिंता है, तो तोहिका नहीं जान परत कि उनका मूड़ पिरा लागत, चाह नहीं जब तक जौन मिलत होनी का टेम पर, हैं? तो चाह न बना के दिए के चाहिए। जब नहीं बना के दिए तो सासू अम्मा मजबूरी में आई हमरी कइती, हैं? हमहू का नहीं भूख काहे का, ना तो हमका चाहिए खेती का, ना तो हमका इनके चीज वस्त का जरूरत है, ना तो हमका इनके पेंशन का जरूरत है। बस ये वहाँ ये कि सास का सेवा करब हमारा फर्ज आए, तो उन करी थई। हमका कौनो भूख नहीं ना। अब हमरे साथे रहती पुराने घरे, हमरे लगे ना खाए पिए, और हियाँ आवे तो मनई का कही, यह कही कि मनई की अपनी सास का सेवा नहीं कर पाए रही, खवाई पिलाई नहीं पाए रही, तो बड़की कइती चली जाती। तुमका का लागत, हमार बेइज्जती ना हुई? जानी जत्ता बेइज्जती का डेराते हो तुम। कहेन तो रहा छोटका चाह बनाई दियो, तो तुम कहो कि हम दाल पीसी थे, अरे हमका बनाई दे तू चाह, तो हम काहे ही कइती आई था। हाँ तो अब बनाई थे, चलो हियाँ पिए कौनो जरूरत नहीं ना, अब दाल पीसी भन, चुप्पे चल दियो हियाँ से। देखा तो कही बीत के बोल बोलत है, जैसे कौनो जबरदस्ती सासू अम्मा इनके ना पट्टा है। ना जाई अम्मा, हमरिन कइती रही। अम्मा, तोहिका हियाँ रही खाब। अरे नाही बेटवा, जाई दिए, हमका हुआँ नीक लागत है। तो ठीक है अम्मा, हुआँ नीक लागत तब हियाँ आवे कौनो जरूरत नहीं तुमका। हमका ई नहीं नीक लागत कि हमरे दुआरे आओ, फिर हमरे दुआरे से कबो कहू खाना परसे उठवाई दिए, कबो कहू चाह परसे उठवाई दिए। जबरदस्ती ना आवा करब। जब तोहार मन नहीं हमरे लड़िकन बच्चन में लागत है, हमरे मनसेधू में नहीं लागत, हमरे में नहीं लागत, तो का करे के हमरे दुआरे चली आउतू है, हैं? अपन बेइज्जती करावे। हमका नहीं नीक लागत कि दुआरे हमरे कऊ आवे तो ऊ कहीं भी जबरदस्ती लई जावा जाए। चल रे पतोहिया, चल। देख लिहा तुम, यह करिश्मा रोज हुआ, तुम तो चले जात कामे पे यहाँ। आज मान लिया तू हाँ आइ गए जल्दी। ई रोज जब सासू अम्मा हमरे दुआरे अइहैं कौनो काम से, कबो दवाई दरमत के, कबो काहे, कबो गोड़ मींदे, काहे कहिहैं, सेवा करे के हम है ना, अब बाकी खाली बस लड़े कहिहैं, वह छोटकी लड़ो लड़ो। का जनी काहे हम तो कही तो बोलाए बोलाए लई जात है। अरे तो वही तना सेवा करू ना, वही तना उनका मूड़ ग्वाड़ दबा, वही तना सारी सेवा कर, सब कुछ कर, दवाई दरमत कर। हम तो ई खातिन कर देत कि चला हमारा फर्ज है। गुस्सा तो हमरे बहुत आवत है। आ सासू अम्मा के सोचे के चाही, जब नहीं वह कर रही सेवा तो हमरी कहती रहा। खाली बस वही का करास हुआ कि हमरे हियाँ ना आवे रहे, बस यह का शौक है वही का, उ काहे का शौक है नहीं ना कि हाँ हम सेवा करी। चल अच्छा, चाह छोड़ के चली गई अम्मा, तोहिन पी लेब, का करिहे फिरी, नहीं खराब होइ जाई चाह। अब का करिहो? चला कौनो बात नहीं, छोटकौने कहती रहे, हमका नहीं जरूरत, जहाँ खुश रहे हमारी अम्मा। अरे तोहार अम्मा दादा खुश रहे, के कहत कि ना खुश रहे? हम तो कही खुश रहे, उन्हीं कहती सेवा पानी अच्छे ढंग से करे तो काहे दौड़ दौड़ निकावे का परे ऐसी? आ जो ऐसी होती तो हमारे खून खौलत है कि बुला के लई जाती बड़े चाव से कि अम्मा हमारी आई, सासू अम्मा हमारी आई, हमारे लगे रहे, तो वही तना सेवा पानी करे ना, हैं? उनका दुख दर्द काहे देती है? जब कही नहीं कि चाह बनाई दिए, हमें चाह पिए का मन है, तो वही दाल पीसती है, अरे हाथ धोए के बनाई दियो, वही तना सेवा करो ना जी जान लगाए के। चलो अच्छा, का करिहे फिर? बाकी रह गए घर दुआर, धन दौलत के बात, खेती पाती के तो आधा हिस्सा है हमार, काहे ना दिया है, वो तो दिए न का पारी। अब इका का बताई कि हमारी अम्मा देवारे नहीं न, हमारी एक बिटिया भगवान दिहे, बेटवा दिहे नहीं न, तो महतारी हमार देवारे नहीं न हमका। का है तुम बुदबुदात हो? अरे कुछ नहीं बुदबुदाई थे, का बुदबुदाई थे? बाकी हमका कौनो लालच नहीं, हमका ना चाहिए कुछ, हम फ्री में यहाँ सेवा कर दिया भाई, हमार जौन धर्म कर्तव्य है। अरे बनवारी भैया तो हियाँ बैठी है भाई। अरे बनवारी भैया, तोहरी अम्मा के सुना बहुत तबीयत खराब, वकील वकील आए तोहरे घरे। अबहीं तो हमरे घरे से गए अम्मा, ऐसे कैसे अचानक तबीयत खराब होइ गई? का जानी भैया, डॉक्टर आए, वैसे वकील आए, कागज पत्तर लिखा पढ़ी करत ही। सुना है कि बहुत हालत गंभीर है, उनके जौन है अटैक वटैक को आवा है। अरे भैया, चल भैया, चल देखे चले, अतनी जल्दी सासू अम्मा का होई गवा है? हम तो कहा बताई दई, तुम पंचे हुआँ नहीं देखान तो हम चले आवा तोहरे दुआरे। अरे सासू अम्मा का होइगा तनी जल्दी? आ बिटिया हमारे साथ आ। सासू अम्मा अकेले बैठी। सासू अम्मा, ए सासू अम्मा, कैसे? का होइगा सासू अम्मा? हे पतोहिया, अब ठीक है ना हम। ए सासू अम्मा, कहाँ गई छोटकऊ? का आए बड़ा छोटकऊ के याद कर रहे, ऐसी हैं छोटकऊ। हे छोटकऊ, का होइगा रहा सासू अम्मा का? होई का गवा रहा है, इनके अटैक हुआ रहा है, इनके हालत बचे का नहीं रही अबहिने। 2 मिनट में भगवान के प्यारी होई जाती। फट्टे डॉक्टर बुलावा हम पंचे। हम कहा कहूँ मर मुराए ना जाए, साइन वाइन कागज पत्तरन में करवाई लई, तब वकील बोलाई ली ना रहा है बहिने। अब वकील वकील बोलाई के जौन है खेती वेती सब अपने नाव कराई लीना है। आखिर तोहरे तो बेटा बेटवा है नहीं ना, सासू अम्मा सब हमरे लड़कन के नाम, हमरे मनसेधू का नाम कर दिहिन। आखिर अब भौजी तुम पंचे करबई का करियो, तोहरे एक बेटवा तो है नहीं ना, बिटिया के बियाह कर दिया हो, तो हम कहा हमरे दुई दुई ठई बेटवा है, आगे परिवार वंश यही चलई है, तो अम्मा कहिन लाओ तोहरे बेटवा के नाम कर दई। ये बेटवा, काहे झूठी बोलत जात हो? जबरियन, जबरियन हमार अंगुरी पकड़ पकड़ के अंगूठा लगवावत गयो। ए सासू अम्मा, तो का करी? अब तोहरे अटैक में यहाँ अब हालत ही गंभीर रही है, तो अंगूठा पकड़ पकड़ लगवाइन का पारी, अपने आप तुम कहाँ लगाए पाउतू? अब हम कहा तोहरे जिंदा जिंदा करवाई लई साइन वाइन अंगूठा अंगूठा, नहीं मर मुराए गई तो फिर बाद में आफत ही लड़ाई झगड़ा होई। सासू अम्मा, अब तुम आजाद हो, अब तुमका केउ न रोकी, अब रहे के होए तो बड़का कहती तुम रह सकत हो। हाँ अम्मा, अब तुम रह सकतू हो, तुम आजाद हो। देख ली ना तुमका पंचन का, देख ली ना, जौनी तना हमरे साथे आज कई रहे हो ना, वही तना भगवान तुम्हरे साथे करिहैं। पूरी पूरी खेती लिखाई लिहो जबरदस्ती अंगूठा धराई के, पूरा गहना जेवर खुदवाई लिहो, सब करवाए के अब कही रहे हो कि तुमका कौनो जरूरत नहीं ना। ए सासू अम्मा, तुम दुखी ना हुआ, हमका कुछ ना चाहिए, चलो हमरी कहती रहा चले। हम तो शुरुए से कही थे, माता पिता के चरण दबावे का अगर हमका सौभाग्य मिली तो इससे बड़ी कौनो बात नहीं। सास ससुर के सेवा करबे, हम ऐसन धन्य होई जाबे। हमका ना चाहिए घर जायदाद प्रॉपर्टी, हम जौन है कि कमाई खाई लेबे। चलो हमरी कहती। हाँ हाँ, लई जा मोटका जेठानी, अब बचबई का भवा इनके लगे। इनके जौन हंसुली हंसला रही, सब हम धर लीना, गहना जेवर जौन थोड़ा बहुत रहा। खेती पाती तो लिखाइन दीन, अब लई जाओ, का करबई करब। इनके सेवा वैसे हम नहीं कर पाई तरह ना, एक भार हमरे सिर पर रही, लई जा, हम पान जू का जंजाल से छुट्टी। अब हम पंचे ऐसे मौज से बढ़िया रहा जाई, का नहीं कलुआ का बापा? हम बहुत बड़ी गलती कर दीन इनके सबरी के बात सुन सुन के। आज पछताइत है, आज का इनका ना डेराइत होइत, इनके बात ना सुने के होइत है, तो ई दिन ना देखे के परती। इतना सब कुछ करेन, सब कुछ लिखाए लिहिनी। अब हमका दूध मा मक्खी के तरह निकाल के बाहर कर दिहिनी। हम नहीं जानित रहेन, हम इनके लड़िकन के मोह माया मा यहाँ फंस जाइत रहेन बार बार। ए सासू अम्मा, अच्छा कौनो बात नहीं, हमका खातिर ना तुम परेशान न हुओ, हमका ना चाहिए, तुम चलो उठो हमरे घरे। अभी साफ साफ कहि दीन तो यौ न सेवा करिहैं, चलो हियाँ से। चलो अम्मा चलो, जौनी बीती इनके नियत है वही तना भगवान बरकत दिया है, चलो। जाइत त है हियाँ से छोटकौ, लेकिन एक बात याद रखे, जौनी तना हमरे साथे करे वही तना तोहार लड़िका तोहरे साथे करिहैं। अरे जाओ अम्मा, जात जात त कम से कम आशीर्वाद दीन जात कि बदुआ दीन जात है। अरे आशीर्वाद कहाँ से दिया है? उनके लगे अब कुछ बचबा भा त का दई दिया है आशीर्वाद? आशीर्वाद खाली छूछे नहीं दीन जात है। हाँ, 10-5 रुपया धरि के दीन जात है। जा सासू अम्मा, हमेशा हमेशा के लिए। हमार छोटकौना यह नहीं सोचित कि हमरे भैया आखिर थोड़ा बहुत खेती, मान लिया 5 बीघा खेती रही, 1 बीघा दे देती हैं, सारा नाम कराए लिहिस, यही खातिर अब समझ में आवा है, यही खातिर अपने घरे इतने दिन से रखत रहे सब। देख लिहा भाई भाई कितना दुश्मनी निभाइन तुम्हारी। अरे कम से कम यक्कै यह सोच लेती कि चलो 1 बीघा 2 बीघा दई दई, हैं? आ मंजूरी धतूरी करे वाले तो हूँ कौनो सरकारी नौकरी थोड़े धरी हैं। देखे बहिनी होरी, यहू तना बहुत घरन में होत है कि सास का अपने झांसे में राख लेती पतोहिया, और देखावटी ड्रामा करके कहिहैं सेवा करी था और सब सामान चीज बत्त गहना जेवर पैसा कौड़ी रुपया खेती पाती लई ले हैं, लिखाए ले हैं, वही के बाद खेदी बाहर कर दिया है। आज हमरे सास के साथे भवा है। और जौन पतोहिया दिल से मनी है, वही के कहती सासो के कुछ गलती देख अखियारी करती हैं। जौन है पतोहिया दिल से चाहिए कि हमरी कहती हमारी सास रहे, हम सेवा करी, वही के कहती हुई सास रही है ना, मतलबी खातिन खाली रही हैं। और दिल से चाहिए, दिल से चाहती रही हमरी सास छोटका कहती, लेकिन आज छोटका जब खोल के दिखा दीन, तो हमरी सासो के जौन है आँखी कान भये। अब दूध मइहाँ मक्खी की तरह खेद के बाहर कर दीन, सब कुछ लई लीन, तो कहिन जाओ, अब तुम्हारी कौनो जरूरत नहीं ने। यही तना होत है आज दुनिया संसार मइहाँ। तो यही खातिन कहा थे कि सासो को दुई अखियारी ना करे के चाहिए, और पतोहियो कहिया ई बीत ना करे के चाहिए, जौनी बीत हमारे आज छोटका करीन है कि सब सामान लिखाए के जौन है खेदी बाहर कर दीन। आखिर आज जौनी तरह ई कर रही, इनहू तो भगवान दुठई बेटवा दिहे हैं। भगवान ना चाहे कि इतना इनके साथे होए, आए। बाकी आप लोगन का बहिनी भैया होरे ये वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताया। हम तो उठाए ले जा रहे हैं अपने खिया सेवा पानी करब। बाकी बहिनी होरी आप लोगन की का राय है, इतना अक्सर होत है घरन में, ये खातिर ये वीडियो बनाई गए। बाकी आप लोग वीडियो देखा देखा लाइक जरूर।